मटकी, ए मटकी, जल्दी आवे का उतार। 100 बार मना कइ चुकेन हम कि हम्मे ना भेजा करा उन्हन दलिद्र सारेन खिया। हमार उन्हन का देखे ना आँख फूटत है, ना उनके घरे जाई, ना अपने घरे उनका हम बुलावा चाही। लेकिन एकै लस्तगा लाग रहत है, जब जा जवन दिए के ऊ तब ना देइहैं, उल्टा सीधा चीज लदाई देइहैं। अनहन ई देखावत है कि हम बड़े खेतिहर रही, बड़े रजैसी वाले हैं, रईस ही। अरे तोहसे कम है हमरे? हम सब रुपया पैसा जौन है दान दक्षिणा में दिए थी, उन्हन कटहर, नेबुआ, कोहड़ा ई सब दान करत हैं। यह कौनो चीज है कि करे कटहर, नेबुआ ऊ ना आया है, कोहड़ा। जहाँ से आवत है, काहे लाले पियर होई के आवत है? कब्बो खुशी मन से घरे अउबे ना करते। जैसे घर ना आई, ते हियाँ अग्निदेव बरसत है, कांटा बिछा है। अरे, हियाँ का मनई ना रहते, राक्षस रहत है। और जब वो नवरातन का नेवता हमरे घरे वाले देहे रहे हैं, तो का बाभन बिसुन माने यहाँ, तो का दूसरे गाँव वालेन का पठाई देई? का दई देहे जौन तू दबान हा? तद बड़ा कटहर लदाए देहे, ना हम साइकिल लइके गा रहेन, ना कुछ। इहो ना कहें सारे कि हम आपन साइकिल दई देत ही, जा लइ जा, काल ही आया होया दई जाया, ना हमहीं ना आउब लइ जाबे। कहें जीजा मुड़वा पे धरे जा, तोहरे बड़के भइया। एक ठी अंगौछा तक ना देहे कि मूड़े पे धइला। पूरे मूड़े में कटहर गड़ी गड़ी छेद होई गा है। गरमाए के तेल लगउबे तब जाए के ई ठीक हो जाला है। हाँ, हमहू संकोच बस नाय बोलेन। तोहरे बड़के भइया त बिल्कुल अपना बहुत बड़े मामलेदार बनाथे ना। अकिल उनके घुटना मा है, घुटना मा। ओका सार का देखी थी त मन कहा था कि तलाक दई दी तुहैं। एक हमरे बड़के भइया के देखे ना जरा जरा, तुहसे लई के खात है ना, मांग के खात है। तुहैं लदाइन देत है, तुहसे लई के ना खाते जरा तना अकड़त हा। हमहिन उनका फोन कइके कहे रहेन अम्मा का अपने कि माई रे कटहरवा फरा होए त एक ठी पठाई दियो, अब की हमरे कटहर नाई फरा। सोचे रहन सब्जी दू तीन दिन खाई लेबे। आलू खात खात जीव बिगा है। ये अपना का राजा दयू बनत है। ये सीजन भर भइया, ये अगस्त तक, बिल्कुल सितंबर तक इनके एक आलू के अलावा कुछ बनत ना है। हमरे नैहरे वालन का दलिद्र कहात है। एक बात बतावा भइया लोग, आप सब, जो बाभन बिसुन खवावे ता मनई बोलावत है, तो उ पैसा देत है कि कटहर देत है? आपै सब बतावें, न्याय वाली बात करिहें। गुस्सा लागे कि ना? सुबेरे से नहाएन, धोएन, अकाज किहेन, गएन उनके हियाँ खाए पिए, खवाए पियाए, रस पानी दाना जौन उनके रहा चला खवाए। कहे के ना चाही, केहू खिया कुछ खाए के आवत, ओके बेइज्जती ना करे के चाही। जौन खवाए, ओका त हमार जियरे जानत है, का खवाए। इनके माई कही इनके भइया से, "ला भइया, 10 रुपया दई दे, गवहिया का दई दे, बाभन खवाए यही।" कहत हैं, "अम्मा हो, 100 का फुटकर नाय बाय, 50 का है, 100 का है, फुटकर नाय बाय। तो एक काम करा, तू कटहर दई दे करे बदले में।" के देत है कटहर भइया? दक्षिणा में कटहर के दियत है? जेकरे जौन रहे वह दे। अब 100 रुपया, 50 रुपया मान ला उनके घरे रहता है, ओका तुहका उठाए के दे देते, तो उनके घर का खर्चा कैसे चलते हैं? बताओ भइया लोग तुहिन। अब कटहर दे दे, एक कटहर जा बाजारी में बेच आवा, का 125 रुपया के ना बिकाए इतने महंगाई के जमाना में? इतना दक्षिणवा देते ना, ओकर पाँच गुना दे दे, लेकिन तोका ना देखाए ना, तोहरा अखिया फूट गया है, तोका जलन ही उनके सबसे, वैसा चाहे अपन घर लदाई दे, लेकिन तोहार ना पेट भरे वाला है। अरे, जो दई देहें तो दई देहें, का हम उनके हियाँ मांगे गए रहेन? एक बात बताओ भइया, आजकल दमादे का 10 रुपया के देत है, अतने महंगाई में 50, 100 देते तबो समझी चला जाए दा, पुरान चिरान होइ गई। 500, 1000 के नीचे विदाई नाय होत है। लेकिन इनके भाई के मलिकाना चलत, बप्पा बेचारे इनके चुप बैठा रहा जैसे गूंग, उनका कुछ चलबे चलबलात नाय करत, का करें? माई पूत मालिक हाँ, भइया से मांगी, भइया अकेल बताए देहें, 10 रुपया जौन जाए के रही, वह बची गए। बचत करत हैं सब, नियत नाई ना। हमार मुंह ना खोलवाया, तू तो अपने समधी दामाद का बहिन बहनोई का घर लदाए देत है, कहवाया ना हमसे। जहाँ उनके भीड़ भंडारा परत है, गोहुआ चाउर देखो है, वहू में कहत है, जौन पुरनका है, जौने में घुना है, जौन सरा है, वह वाला देहा। ई कौनो बात, ये भीड़ भंडारा में मनई सीधे जौन आवत है राशन पानी, वही मिलवाए देत है, मेराई के बनवाए देत है। बिनत बिनत बनावत ना है। तू बतावा, सबका घुन और सरा गुलाब भेजवावत है, आ? तोहरे शर्म यहाँ तोहरे जबान पर हमरे बड़के भैया के, हमरे माई के, हमरे बप्पा के नाव ना आवे चाही। तुहे नाव लेक होय अपने कुल के, अपने खानदान के, आपन नाव ल्या। सोझे सोझ सुनि ल्या। ना मुँह खोलब, हमार जबान बंद ही रहे। एक बात बताओ भैया, कब से कटहर लेहे खड़ा, ई नाय कहे कि उतारि ले तब बतकही करे। हुआँ से कचर कचर केहे बा, कटहर उतरवावत ही नाय ना कि उतरवा ले। अब्बे पटक दे, फूट जाए जो, तो फिर ये हमरे ऊपर चढ़ुआ चढ़ी। ऐसे हमार यही देखे, यहू का आँखी फूटत। वही घरे वाले हैं, इनके भाई दुआरे पहुँचेन, खड़े खड़े बतलाए लेहें। घरे में कहता खाना तैयार होता, जब तक खाना तैयार भा, एवा खटिया पर हम्मे ना बैठे क कहें, खड़े खड़े वहीं दुआरे होइगा, वहीं से खाना तैयार होइगा, बोलाए लेहें, बैठाए लेहें और खवाए देहें, और खड़े न खड़े हम्मे विदा कर दे। वही भाई के बहिनिया है, जैसे जेकर खानदानी असर करे ऊपर है, जे जैसे जेकर खानदान रहे, वो वैसे न रही। अरे हमरे ऊपर खानदानी असर है, तू तो जोन है निराला पैदा भा, हाँ? तू तो अपने खानदान का होबे न करबे। बस चला जाए दे, तोहरे मुँहे ना लागा चाही, बहुत कचर कचर कइ दिया, उतारा कटहरवा। एक तो हमार माई कटहर पठाई, इतना नीक बतावा, 8 किलो से कम का ना हुए। हाँ, अगर 10 रुपया किलो लगाइला तो 80 रुपया के भाव, 10 रुपया किलो कटहर मिलता, 50-60 रुपया किलो। लेकिन एका ना देखाता कुछ, दान के बछिया के दांत नाई निहारा जात, लेकिन एका बिना हमरे घरे वाले में कमी काढ़े, ये बनवरिया के पानी ना हजम होत हरामखोरे के। अब एक गिलास पानी दइ दे अगर हुए घर मा तो।